का बताई, आज देखा फगुआ ह। आज फगुआ, फगुआ का आज होलई हउआ। हमार छोटकी पतोह होतई ना, अब ले तेल भुकवा लिया के, ला बूढ़ा लिया, रगड़ी ऐसे ऐसे करती है। लेकिन वो गई बा नइहरे, अब बड़को जने हैं, जिनसे कौनो मतलब नहीं रहते। एक न त इनके आज 20 साल आए, इनके मतलब नहीं करे रखती है। न तो इनका सीखे नहीं सब रही, कि महतारी सिखाएस नहीं, कि दुनिया में देखिन नहीं। बाकी हम का बताई, हम तो परेशान होइ जात हई कि भला देखी देखा दूसरे राने पर से क्यों थे, तब वो आज बहुत आई जाते। बाकी कुछ नहीं है, कुछ नहीं उनका करे के बा। का भा का, हम नाहीं तोहार पतोह है क्या? बहुत छोटकी पतोह बा, खाना थोड़ा देखा हम बान्हित कि नाहीं, कितना बढ़िया बा। नहीं, नहीं, हम बान्हे भला ही शीशा में मुँह देखत रहा, देखा हम बान्ही झारित कि नाहीं अरे, बान्हे। हम बान्हे, हमार बा रहे तू बान्हे के। अब कहाँ बान्हे, तो कुल तो छूट गयो अब एकदम से। बड़ी महान है मैं एकदम लटका बादा है। नहीं, नहीं, रहे दे, हम बान्हे ही आपन बा। हमार बात तू देख लियो, हम बान्हे ही है। अब वही का होई गया? अब बखाना था, मार पतोह बान्हे अरे, जब मार पतोह तो सब रहे, मार पतोह तो हूँ। अब समझ में आ गया। एहरिये बैठा हो खसक के। तो तू जा, नाहीं तू रहन मिले के, हमरे बुखार भवा बाटे। अरे, कुल ठीक हो जाए, होली नहीं, नहीं। कुल जो होलिका माई कुल ठीक कर देंगे। अरे, होलिका माई, सोलका माई, हमारे इतना देखो तो बुखार भवा बाटे है, आज हमार बेटवा हो तो बहुत दवाई। बुखार सोखार कुल तार ठीक हो जाए एकदम से। हम बुकवा में इतना कुछ सरसों पीस के रखे हैं। ए, कहाँ सरसों ये रहा? अरे, धरे रहे, पर साल के धरे है। हाँ, देखा। दा। जाना सही है। वही है, आटा फाटा मिला के रखे हुए हैं, अरे, कहाँ लिया के दिखाई दे, अब बस देखा, आटा हो कि सरसों हो? ए, ना, ये हमरे बुखार होता, हम ना मलवाऊ है। हमरे काहे बुखार, हमार तोरे बेटवा समझ में ना आवता। दुख जितना भरा तो कुल उही खींच लेते हैं। होलकी माई के था बिदा आज जली ही, यही कुल बिदा होत है। अच्छा, होलकी माई जना केहू के दुख लेवे आई है। हाँ, सब हुई में जौन मिजान फिजान है, सब हुई में डाल देते हैं। ले जाए, नहीं भैया, देखा, हम अपन बाल बांध चुकी है, अपने हाथ गोड़े में तेल लगा चुकी है, अब हमें कुछ नहीं चाहे। वो कुल ना तेल, आजकल सब फगुआ जौन सरसों मिजात, वो कुल सब देखत हैं। हमार बेटवा होत तो मैं साथ देते, ये तो कभो छुए वाली नहीं है। दा, हम जाते लेके आऊ। नहीं, नहीं। हम लेके आवत नहीं, हम ना कुछ करवा। ए, और कहीं देखा, आइन हमें ताव दे रही है। हमार सही बात है, हमार बेटवा परदेस चली गई, अपने मनमानी हो चुकी है। कैसे बताई है, का सोची, कौनो बुद्धि लगाई। चली अब देख के आई, कहीं उधर में फूल देख, अखिए। अच्छा, अब वही टाइम में हमका पहले तो कुछ नहीं मानत, अब इनका माने लगी है। हम बतावत इनका माने चढ़ावत है। अब हम चली तनके घर में आग लगवाई थे उनका, बहुत चढ़ावत है ना, ओकरे पहले नहीं माने, चुरू का चला था इनका वहाँ आग लगवाई। 12 बज गए, 2 बजे वाला बाटे एकदम से, तो का बताई अब? का भा, तू कहाँ से आ गई? का अपने दिन भर बुढ़िया के सेवा में लगी रहा तू, का देत है तार बूढ़ा? तो अबे कि नाई देला है, तब देही हमें, करी ना। ओकरे पहले तो का मनवे ने का झूठा ओकरे पीछे जाए के बैठी रहा तू, जाना तू जब तो भी मतलब ना तो तब का जा तू। कैसे का भवा है? ना माने चाहे जिन माने, हमें जो करे के बा कह देई थे। अच्छा, त कमवा लगी का, का तहार मत जा, झूठे बूढ़ा बूढ़ा करे है तू। का भा? का देत ही ता बूढ़ा तो का? देही का, का हमें देही, हमें कौन जरूरत देही के? भगवान खुदे कुल भरे जरे हन, का हाँ, देही? भरे जरे हन, देखा था कितना भरे जरे हैं ता भगवान। आई है। तोहे के पठायस का? तू कोदा सुनत रहा, देखत रहा का? हम तो ओकरे लगे तो हम अपन ईमानदारी तोहका बतावे आए थे। तू ईमानदार नाहीं है, बूढ़ा जवान। जब मानती नाहीं तब का चली जा तू ओकरे लगे। हम ना जावा करे? का झूठे जा तू? जाए दे, ना जावे। चल अच्छा, हम जात हई। जा। कहत हई। हाँ भैया। उ जौन है ने, हाँ। अपने मेहरानी कबो सुधार लेवा करे। और का पता वैसे बैठी बा अंदरवा। तो का किहे भैया, कुछ किहे का? जानतू नहीं क्या? का? अरे बहुत गाली देत बूढ़ा जब तो आँख एकदम तोसी। जब हम गए अंदर देखे खाते, ए बुढ़िया, हम लगावे तेल ना छुए दे हमका। अरे बापा रे बापा। हमका डांटे, हाँ, का बता, और ने, फोन लगाए का था ने, कहता, "हेलो, बूढ़ा को बहुत सतावा थी, देखा, साउ, साउ, ना, वो, कनवा लगे एकदम फोन गजा रहा था करे।" ऐसे वो हमें कहे सा? अरे हाँ। अरे बप्पा, अरे बप्पा, हम ऐसे कहे ना है बेटवा। अरे, तू माई के हमने, हाँ। उ झगड़ा लगवावता। अच्छा, वो अपने आदमी के लगे झगड़ा लगाए से? आप फोन लगवाए ताकि तोरे बेटवा के बोलचाल बंद हो जाए। अरे, तो हम अपने बेटवा के बताए, हमार बेटवा कुल हमार हाल जानत है। हम कैसे नहीं, कैसे ना, हमार बेटवा कुल जानत, उनके कहीं कुछ न होए। तो हम का करी? हम बता दे बस, तू सावधान रहा हरदम। ठीक है कि तू बेटवा, तू बता दे, हम ठीक है, हम सावधान होइ गए, तू जाए अब ना। जात है हम। लड़के आग लगावे आए रहा हमसे कि हमें सही सही बतावत बा, हमें खुद नाहीं समझ में आता है, ताकि पतोह हमारे ऐसा न हो सकत है, ऐसन हो जाए तो दिक्कत हो जाए। नहीं, हमार पतोह ऐसा नहीं है, हमार पतोह आग झगड़ा न लगाए, हमार पतोह सही बात है, ई है। का भा माई, कैसे का कहत हऊ है? वह कहत रहे हैं। हाँ। वह कहत रहे हैं, का तू हमरे बेटवा के लिए फोन लगा, कुछ हमार शिकायत की हो का? हमरे मोबाइल में रिचार्ज खत्म बा, एक महीने से हम फोन लगा दी, के कहे सा? हम फोन अबे लगाए ना है। अच्छा, अब समझ में आई। का फोन लगा हमसे? अब समझ में आई गया। वो लड़किया जौन आई रहा ना, उहे लड़किया कहत रहा हमसे कि जौन तोहार पतोह बाटे ये दूसरे दूसरे के लगे बतलात रहा। हाँ, तो अब ये इतना समझ ले अब। अब उ लड़कवा सही बोलता कि हम बोलते? मोबाइल में रिचार्ज नहीं, हम फोन कहाँ लगाए देबे? अच्छा, हमरे बच्चियों के लगे फोन लगाए रहो। जब रिचार्ज नहीं, तो हम बच्ची लगा कहाँ फोन लगाए बतियाई हम? तब तू केकरे लगे बतलात हो, जौन को लड़किया सुने रहा, कहे से? अब ओसे पूछे कहाँ लगा से, तो देखा का, जब ओमे पैसे नहीं, तो हम फोन कहाँ लगाए देबे? उ लड़किया खाली झगड़ा लगाए होए तोसे। तोसे तोहरे लगे झगड़ा लगाए, हमसे हमें आई चढ़ाए बहन। कैसन कामे जिन करू, झगड़ा लगाओ। का भाई माई? अरे भैया, तू कहाँ से आई गया? हम खेत में गए हैं। अच्छा, अच्छा। तो अच्छा, ये बतावा, हाँ? ए, तोहर मम्मी तोहर मिजिन उजिन नाई है? अबे नहीं। अबे तोहर मम्मी नाई मिजिन? नहीं। कोहो भाई लड़के के नाई मिल सकू? अरे, अबे 1 ही बजत रहा, अबे तो हमके वहाँ चलते मिजी सबके। तब तू बतावा, एक नान तो अपने बेटवा के नाई मिल सकू, तो तू हमें का सेवा मार कर अरे, तो मिजी सबके पारी पारी मिजत रहित ना, का एक के साथ में सबके थोड़ो मिज लेबे। हम तो मिजाब न भैया, हमें का बुखार भा बाटे है, यही बेटवा के ले जा, हमरे मिज दे। अच्छा, ठीक बाटे, आवा। जा भैया, जा। का कहिन है? वो तो कहा थे भैया ना, हमारे मोबाइलिए में पैसे भी नहीं है। अरे हम जाना थी तो का, तू बहुत कमजोर, तुरंत लड़े चतरा के सामने करू। अरे बहुत पैसा बचा, तू ना जान हो, पड़ोसी देवरवा बा, उसी रिचार्ज करवाए हैं अपने मोबाइल में। अरे बापा रे, हम नहीं समझ पाए भैया, वो तो हमसे कहा आज एक महीना से हमारे मोबाइल में पैसे नहीं, तो हम फोन कहाँ लगाए हैं? अरे रिचार्ज हो जेबे, पैसे भेजत हन ता बेटवा, कैसे ना होए? अब समझ में आई गया। तोका लड़े चाहता, तू तो लड़ी नहीं पाऊ। काकरे लड़ी बेटवा, जब कहा था है हमारे मोबाइल में पैसे नहीं ने। एक दिन उनकरे सामने लगा देखी ना, तब जान तू। अच्छा जाए बेटवा, अब हम अपने काने सुनब तब लड़ब हम ना। हाँ। अब तू जा अपने घरे, हम चलिए अपने घरे ही है। अब चलिए, अब का जरूरत है अब उनका बताए से, काहे जब झूठ बोल दें तो का कर सकी।